हाँ। बियाह गौन कइ दे, भगाइ दे, चला घरे देखी के ना रहा। अरे भैया, भाई। चला। कैसे न जाब? अबे चार जने के बटोरब या भैया मिले, एक जने मिलिन क्या? हाँ, अब भाई चार जने ही है तो तोहार सबके पता लागे। चार जने का। गजब मारिस तो। हाँ, वही कहो, मारे लंगड़ात हाँ। चला तू घरे। आह, देखा, फिर लेके निकरी है। फिर आओ तू। फिर आया। बोलिया का, तो मनबे ना। तोहरे न जाती से, जा। जात हैं भैया। हाँ, जा। तोहरे न जाती, हम मार खात ही, जा। खराब बा। जा। अरे, खराब बा, पहले शुरू में खराब रही ही। हाँ। का भा भैया? तोहका घर में घुसरे के रहत है। का करी बहरवा? बहरवा ना बैठ सकते हैं। तोहका ही घर में न रखे है। चल, ही भाग। अरे भैया, कहाँ जाए? भाग दे, ना, कहाँ जाए? कहाँ जाबे? हमरे घर से तू निकरा ना, कपड़ा लत्ता पहिने दे ना कुछ, ना हरदम मुँह ढाके ढाके वैसे सारे के नरक हो जात है। तोहार घर, हमार घर ना। जात है कि ना तोहरी ऐसी के तैसी, हाँ? अब भैया का बताई? जात है कि ना, जात है कि ना, हाँ? ऐसा भाग। ई का होता है? भागल को, यार, मैं बताओ दी। देखत है? आया हा। इनका जौन बढ़ाए हा। बढ़ावे के ना, हाँ। पहले बात सुन ले बुढ़ऊ। हाँ। मनई के न्याय खाए खोए खा, रहे खोए रहा, हरदम कचर कचर के रहते। आज के बाद हियाँ घर में तू हिले जिन। और ओकरे बाद घर में सुन ले पहले। पहले समझौब्या? का समझाई है? बतिया का बा? का समझौबे? बतिया का बा? का समझौबे? हमका का समझौबे तू? आए हर बतावा का समझावा आए। का बा बतिया बतौबे? पहले हमार बात सुन ले, हम केहू सुनब उनब ना। हाँ। अगर इनका अपने बाप का लइके रहे के है, हाँ। तो इनका लइके रहा, हाँ। और हम चली जाब नैहरे, बात सुन ले। हाँ। और ओकरे बाद हमका लइके रहे के हो, तो इनका बहियाबा हियाँ। हमरे के दुआर इनके उ ना आया है गुजर। अरे भैया, बहिया देवे, इतना घर दुआर बनाए। कवन के, किस घर दुआर तो है? तो है घर दुआर कैसा? हमार ना होए। ज्यादा, अरे, अरे, ज्यादा अरे, होता घर दुआर। देखा, सब अरे, काम मेहनरा तोहरे सामने मारे। ये सब काम उल्टा है। हे, हे। त ना है। ज्यादा माने कि ना, सुना माने। बात सुना। हाँ, सुनावा। बतिया का बा जौन मारत गया? बतिया का, यही दिने बैठे बैठे पादत रहत हन, खोखत रहत हन। और ओकरे बाद जौन आटे घरे में जाए घुसुर के बैठे, नहीं कौन सहूर आन के? भैया, बासी रोटी दे, जौन बचा कुछ खाना रहा है, तू सब तो का तो का ताजा बनाए के पिलाई? बाद जौन आ, दवाई जौन आ हमार सरकारी अस्पताल से आवत, 1 रुपया पर्चा पे। होत तो दवाइया, दवाइया तो चाहे जहाँ से होता है। जो का आती है कि सब हमरन पिछुआ खर्चा कराए देती है। और के पिछुआ खर्चा होता है? बोलते हैं ना है कुछ। मिल जाता है तो का? बहरवा ना बैठ सकते हैं? अरे अच्छा, घरा बहरवा का रुका रहा, तू सब मनबे ना। बराबर यहाँ। मनबे ना। चला जा, बस कहा देना है तो हाँ, तोहरी पोखिया के डाढ़ी में भगवती गाड़ू आग ही ना रखे है, हाँ? हड़िया। इनका घरे में से बहिया दे बस, हम इनका कहाँ जाई भैया? ऐसा है? हाँ। तू जा, निकल जाए अब। ठीक है? निकल जाए? हाँ, जा। हाँ, इनका बहिया बा। जा, अरे भैया, तोरे चलता नौ ना टाइम परिवार अपन छोड़ब, जा। इहे सीखे है? हाँ, हाँ, जा। इहे करबे? अरे जात हा कि चिबिलई करत हा? दे तो होगा दो तीन। कहाँ जाई भैया? हैं, बताओ। तो होगा कहिए से कहत रहे कि बुढ़ौना के कहिए भगाई जाए, बैठे बैठे ना हमका सही ढंग से कपड़ा लत्ता पहिने दे, न कुछ। एक हरदम बैठा रहत, मुँह ढाँके ढाँके, गर्मी इतनी पड़त ही है। गर्मी तो बहुत पड़त ही है, बुढ़वा रवाना टे मारिस नरक कइ दिहिस ही। चला बुढ़वा के एका बैठे जिन गाले फाँस है कि ना, गाले फाँस है बैठी है। जाए ओका बहिया के आवा। जाते ही रुका, हम बहिया के आवत ही हैं। और का गर्मी पड़त है, हम कम से कम मैक्सी उक्सी पहनी, जींस टॉप वो पहनी, बतावा था। और का? जींस टॉप पहनबू? नहीं, गर्मी पड़त है, हियाँ बतावा था। ओहो गर्मी में के जींस टॉप पहनत है? जाता है, हमसे ज्यादा चिल्लाई करता है, ना तो। ओ जवन मेहरारू बा, कहा दिया जींस टॉप पहिरे। जा उनका भैया के बा। तो हम जाते हैं। नहीं भैया। जहाँ जाए खो जा, चला जा, तुम्हारे ये यहाँ तो का पढ़ाए लिखाए और ये जवान की बुढ़ाई दाँत तू हमका देखा था भैया। ये क्या करता है? भाई, जानता है। बच्चा जान ला, ये दोनों प्राणी एकदम बह गया। हाँ, अब बताओ, बुढ़ाई दाँत हमका कमा खियाओ। ये मार मार बहियावत, हाँ, कहाँ जाई, इतना घर दुआर बनाए, सब चीज के। ये बरे तो है बियाह गवन के हैं यहाँ। अरे, इतना घर दुआर कुछ सिखावा, पढ़ावा भैया, बतावा है इतना हम। कहो, आज तो बियाह गवन कह देहन, तू इनका घरे से निकाल देबा, कहाँ जइहें? बूढ़ पुरनिया होई जहाँ जा खो जाते ना, का करी हम? अच्छा, हाँ? निकार देबा, रहे ना देबा? नाहीं, ना रह देब। अबहीं गाँव के चार आदमी के बोलइहैं ये ना, हाँ। तो तुहिन दुइ प्राणी निकर जाबे, इहो जाने रहा। अरे अबे सब नाव गाँव हमरे बाप के। सब अबे इनहीं के नाव गाँव है। तब वो कतो बने है, कोई ईंटे धरे यहाँ? ईंटा ना धरे, का जौन अटे वैसन बन गया है का? है, दादा? हाँ, हाँ बच्चा। जावा ना। हाँ। कहो जिंदगी में तू मर मर बनाया, आज तू घर छोड़ के चला जाबे। तू सब तो नान नान रहा, देखबे क्या है? हैं? बियाह गौन कइ दे, भगाइ दे, चला घरे देखी के ना रहा। अरे भैया, भाई। जरूरत नहीं। चला। कैसे न जाब? अबे चार जने के बटोरब या भैया मिले, एक जने मिलिन क्या? हाँ, अब भाई चार जने ही हैं तो तोहार सबके पता लागे। चार जने का। गजब मारिस तो। हाँ, भाई। कहो, मारे लंगड़ात हाँ। चला तू घरे। आह, देखा, फिर लेके निकली है। फिर आओ तू। फिर चला आया। लिया गया बाटे, तो मनबे ना। तोहरन जाती दे से, जा। जात हैं भैया। हाँ, जा। तोहरन जाती हमहू मार खात ही, जा। खराब बा। जा। अरे, खराब बा, पहले शुरू में खराब रही ही। हाँ। हाँ, तोहरन जाती मार खात ही, तू जा अब। हमरे दिमाग ना काम की से, तो जा। पहले लिबिर लिबिर कह के आए, हम समझे बहुत नीक ही है, हैं? हाँ? चलत ही कतो मंदिरी उंदरी पे रहबे और का करब? बुढ़ाई दाँव कहाँ जाब, कहाँ बनाए? कहीं है? ये बंद कर दीन। जमुआ के मंदिर ये चलत ही, यही रहब, अपन भाव भजन करब। संझा तक भगवान मुँह देहें, हाथ खाऊ देहें, बहि जबे यहाँ सारे जाए जा, अब घरे जाबे न करब। बस। अलख निरंजन। अलग बा। खुश रहा बच्चा, खुश रहा। बैठा, बैठा। और बच्चा? ठीक है बाबा। ठीक बा? ठीक है। और हाल चाल बढ़िया है? बढ़िया है बाबा, एकदम बढ़िया है। आप प्रस्थान क्या है बाबा? अरे बच्चा, हम अघोरी बाबा ही, अघोरी। अच्छा, अच्छा, अघोरी बाबा, बहुत किस्सा सुने हैं अघोरी बाबा आपके बारे में। हाँ, हाँ, हम बहुत जगह ना जाए। हाँ। बहुत विभिन्न जगह पे जाए थे। और बस चलता फिरता रही है। सही है बाबा। अब हथवा देखते ही हमारा बहुत परेशानी है। दाहिना हाथ है बच्चा? हाँ, दाहिना हाथ है बाबा। अच्छा, अच्छा। अरे, हमें तो बहुत बढ़िया तोहका राजभोग लिखा है। सही बाबा? और का? हाँ। तो ई जौन जिंदगी जियत है, ऐसी अच्छी जिंदगी जीबे। और लेकिन एमे जवन हाल तोहरे बाप के होए, हाँ? उहे तोहरो होए, काहे कि दोनों जने के राशि एक्के बतावती है, हाथ के रेखा। अच्छा। हाँ, एह लिए जवन सुख उहे भोगिहैं, उहे सुख तुहूँ भोगब्या। अच्छा बाबा। हाँ, एहमे है, अच्छा अच्छा खाब्या, उनका खउब्या, हाँ। तू अच्छा अच्छा खाब्या, काहे से राशि दोनों जने के एक्के है। हाँ, हाँ। बहुत उत्तम विचार है। हाँ। तो आपको सेवा पानी करा था? हाँ, हाँ बाबा। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत सुंदर है। जानता है? सुखी रहब्या। ठीक है बाबा। एहमे जैसे बुढ़ाई दाँव तोहार बाप परेशानी झेले, हाँ। उहे तुहूँ झेलब्या। काहे कि दोनों जने के राशि एक्के है, हाथ के रेखा दोनों जने के एक्के बतावती है। अच्छा बाबा। हाँ, और उहे सुख करिहे, तुहूँ सुख करब्या। ये समय सुखे करता है। हाँ, सुखे बा बाबा। सुख बा ना? हाँ। अपने बाप के सेवा करता है, ऐसे आगे चल के रहे। अच्छा बाबा। हाँ, आगे सेवा करबे तो उन्हों जैसे सेवा उनके करबे, वैसे तोहरो के सेवा होए। जानता है? अब हम चलते हैं बच्चा, जानता है? चलते हैं हम, जानता है? बहुत जगह जाए के है। बाबा रुका, सीधा उधर लेता है। अरे नहीं, नहीं बच्चा, हमका तो कुछ लेते नहीं हैं। हम अघोरी बाबा हैं, हमको शाम तक भगवान कहीं ना कहीं दे ही देते हैं। ठीक है बहुत बाबा। चेला रहते हैं, जानता है? तो खुल जाए। जान ला, बाबा दई धन रामलीला खबड़ा। अरे कुछ पूछी यार, बता दें जुगाड़, तो सारे के समझ में तो आई गए होए अब। चली पहले रामलीला खबड़ा और ई सब जुगाड़ जौन बाबा देहन, सब मंदिर दे दी, ओकरे बाद यहीं दाएँ बाएँ कतौ रही, वहीं हेरत, अगर दिमाग में इनके समझ में आई है, सारे हेरत हेरत जरूर रही। जय बाबू, तेल लाई इसने। हाँ। लाई। हैं, ना तो हेरे पाउबो। नाटे बताएन है। अगर बाबू गत करब, बिहान हमरो गत होई। जाई के करी, बाबू हेर लाई। ना तो हमरो लड़किया बच्चा जवन है, कल के हमरो ऐसे हाल कइ दीहैं ये। जाई बाबू पहले हेर लाई अपने मेहरारू कहा ना करे के है। अब बाबू जवन आटे, बाबू के लिए आई, बाबू खूब बढ़िया सेवा पानी करी। ओकरे बाद रोज काजू, बादाम, पिस्ता सब खवाई इनका, तब हमहू वैसे मिले ना, हमरो हाल उहे होए, जौन बाबू करते उहे हाल हमरो होए। भाई बाबू के अपने हेर लाई, जौन आटे, इतना देर होई गे हेरत, बाबू हमरे देखाते ना आए हैं, का जानी कहाँ चला गए हैं, लखत लखत हम थक गए हैं। बाबा, सुबेरे तो दिखाता हूँ नहीं खाना पीना कुछ ना पाए। अबे आए ना, हाँ? दिखान तो बा। ये अच्छा, हाँ बाबू, चली जल्दी। का हो, फिर तू आ, हम अरे भाई, रे का? भागा, भागा जिन, भागा जिन। अरे, दुइ परानी जुट के मारा, और उहो आए, गाँव के मनई समझावत रहा, उहू को मारत गया, हैं? तोहार सब बाबू, जौन नेत खराब ही है। जौन होई के तौन। नाही, नाही, फिर ले चलबे हमका। मरबे करबे हो गया। नाही, केहू न मारे तोहका। हाँ। नाही। नाही बच्चा, अब तहार सेवा पानी, अबे घर छोड़ दी, नहीं तो जौन के बाबू, तौन जाए द्या, जौन मारे पीटे ओका जाए द्या। ठीक है? अब तोहार अच्छे सेवा पानी होए, तोहका बढ़िया बढ़िया खाए पिए के मिले, ठीक है? लागत है दिमाग में बस गया, लालची धइये हैं, ससुर के नाती एनहु, इनके मायू ऐसे नहीं है, और एनहु ऐसे हैं, लालची धइये हैं, लागत है जौन बात बताए, वो बात इनके दिमाग में बैठ गया। चलिए, ऐसा करी, ज्यादा नाटक ना करी, ना कुछ वो ना करे। तो का कहा था बच्चा? चला बाबू घरे, जौन आटे तू। चली? हाँ। लेकिन अब भाई मार झगड़ा कर वो चली, फिर बासी रोटी खाना, बासी तो ताजा ताजा खाना मिले, सब कुछ मिले, काजू बादाम किशमिश मिले अब। हाँ। हाँ। वह तोहरे ऊपर जौन मर्जी ज्यादा बोलिए तब क्यों उनका मार के हम भगाई देब घरे से। जान ले। ना है। चला तू घरे। अगर अब की जहाँ बोली है तो ओकर जहाँ मारी ना, तब की उनका मार के हम घरे से निकाल देब उन्हों। अरे बच्चा, मेहरारू को मारा ना जात, घर के लक्ष्मी होत ही, उनका समझावा जात है, दिमाग दीन जात, सिखावा जात है। चला ठीक है बाबू, जब तुम्हें खपड़िया पे चढ़ा के मुतावत है, तुम मुतबे करी हैं आके। जवन कहबा उहे होए। हाँ, तो झगड़ा की चाहे न करत जाए बच्चा, तब चला ना होए। घरे में हमेशा आराम से तू घरे। दतकेर्रा तोहार सबको मचा रहा था। ई दतकेर्रा हमरे बस का नाय बा। चला तू घरे आराम से रहा, खा पिए, बैठा उठा आराम से, ठीक है? ठीक है। हाँ, चला। लेके आवत है। अरे बच्चा, लावा पानी, सुबेरे से कुछ खाए पिए ना ही। बाबू तो पियासा है, पानी पिया दी बाबू का, सब ठीक रहे। ओकरे बाद सब काम आगे होई। समझ में आई गया इनके, लालची तो बहुत हैं दोनों परानी। बहुत सही दिमाग देहन बाबा। पानी दे दी पी ले, सब फिर ठीक है। ला बच्चा ला। ले पनिया पी ले। बैठा। अरे हम बैठा थे, पनिया पिया तू। अब है कि जाए जीव संतुष्टि भए। चला नहा वहा ले, फिर 2 मिनट खनवा खाई ले। खाना वाना बना है? हाँ। चला ठीक है। चला नहा वहा ले, खाना वाना खाई ले फिर। चला ठीक है, नहा ली। बैठा, हम नहा लेबे। हाँ, हाँ, हम बैठा ही, तू नहा ले।